जाते सुखवा, यही में से दुइ चार डीला उखाड़ लउते, और लाव भूज के खावा जाए गुदरी, बहुत दिन होइ गे नाई भूज के खावा गा है। जा ले आ तो। कौनो काम होला तो हमहीं कहा लो, अपनहीं जाए के उखाड़ लाओ, लाओ भूज के खावा जाए। सारे सुखवा, कहित है कि ले आ उखाड़ के भूज के खावा जाए। अब हम उखाड़ के लाई और जैसे भूजब, जैसे गबर गबर खाए लागी, पेटहा भुक्खड़। चाहे जौन कहो बनवारी भइया, लेकिन हम नाई जाब गुदुरिया उखारे। मोटका भौजी कहे हिन कि अक्को डीला हमरे खेते में की उखरे के नाई चाही गुदुरी के, बताए दीत है। अच्छा, तो तै आ है अपने मोटकी भौजी के जासूसी करे, नहीं? मने बताओ, एका बोए बैठायन हम, कुल मेहनत हम करेन, और हम ना उखारी, एक्को डीला उखार के खाए नहीं सकित है। सरऊ सुखऊ, अब हमसे एक्को चीज मांग के खायो, तब बताइब हम तुहें। जाओ, अपने मोटकी भौजी से मांग के खायो, देखित है खवावे थिन। अरे बनवारी भइया, तोहरे मियाँ बीबी के चक्कर में हम्मे काहे पीसत हौ? तोहरे आपस में चाहे जौन करो। अब ऐसे मोटकी भौजी हम्मे कहे रही, निहिक नाते हम नाई जाइत है गुदुरिया उखारे। अच्छा, तोर मोटकी भौजी जौन कही उ करबे, उ कही कुआं में कूद जा तो कूद जाबे? अरे बनवारी भइया, भौजी मोटका ऐसन कहबे नहीं करिहैं हमसे, जानत हो, हम्मे बहुत माने लिन। आज चलो घरा, अब्बे हम मोटकी से पूछित है कि का सुखवा खवावे ले, एतना तोर तारीफी करत है। अरे छेदी काका, यहरियन कहाँ जात हो? अरे बनवारी बेटवा, यह मैदान करे जात रहन इही वरियन। अच्छा, तब्बे तो हम कही कल्हिया कि हमरे मेड़िया पे कौन मैदान कई गा है। बुढ़ऊ, तुहें एतने बड़े मैदान में हमरे ही खेत नजर आवत है मैदान करे खत्ती? अरे बनवारी बेटवा, हम तोहरे खेतवा में मैदान करे नाई जाइत है। हम तोहरे दूनो जने के लगा यह नाते आहन, हमार खैनी खतम होइ गा है, जानत हो? हाँ, अब प्रेशर नाई बनावत रहा, एक नाते हम कहन कि तोहरे दूनो जने के लगा के जाने हुए खैनी, तो उहे मांगे आ रहेन हम। जानत हो बनवारी भइया, यह छेदी ककवा बहुत तगड़ा प्रेशर बनावाला। जानत हो, आज हमरे यही खेतवा में बैठा रहा गा है ना, यही के नाते ई नाई एकर दाँव लागत है और बात बनावत है। का रे छेदी ककवा, कल्हिया तै तो आए के नाई हुई हमरे मेड़िया में मैदान कई के गए है। अरे नाही बनवारी बेटवा, हम एतना दूर आई नाई पाइला जब प्रेशर बनावाला, जानत हो, उहीं चकरोटवा बैठ के एक किनारे कई लीला हम, लेकिन एतना दूर हम नाई आइला। झुट्ठो हमरे पे शक करत हो। ई बताओ, तोहरे पचन के लगे खैनिया है तो दियो, नाई तो हम जाई, हमरे प्रेशर बनावत है बहुत तगड़ा, नाई तो अब ही खेतवे में कई दियब तो कहबो कि छेदी काका ई का कई दिहो। भाग, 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 हमरे खेते में से भाग। यहाँ हमरे तमाकू खावा जात है, तमाकू हमरे नाई खावा जाला, ना हम्मन के लगे है तमाकू। नाई है तब जाइत है हम। हाँ, हाँ, जाओ, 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 जल्दी जाओ, नाई तो अब यहीं कहूँ कई दियबो मैदान तो बड़े दिक्कत होइ जाई। नीक भय चला गए छेदी ककवा। अरे झिनकुआ क माई, तै का करे के चली आए खेतवा में? देखत है जब हम गा हन खेत रखावे जानत है, तब का करे के तै चली आए? हम देखे रहन तोहरे दूनो जने के आवत खेतवा, एक नाते हम कहन कि चली गुदुरिया तुराए लाई, अब्बा जल्दी से तूर के होई जाई, आज आलू मटर के सब्जी बनावे के मन करत है घरा। हाँ, हाँ, मोटका भौजी, बहुत दिन होइ के आलू मटर के सब्जी खाए तोहरे हाथे से। आज बनाओ खूब मजे से, आज फिर मजा आई जाई खाना खाए में। ये सारे सुखवा, तोका तोरे घरा खाना नाई मिलला, हैं? ते हमरे ही घरे आए खा ले। हे जी, का भय, अगर सुखे एक टाइम आए के हमन के घरे खाए लीहैं तो एतना कुल कमवो जौन करावें? हम कौनो काम कहित है तो ई सुखवा सार सुनबे नहीं कराला, और तै कौनो काम कहा ले तो तुरंत सुन लियला। ई का चक्कर है? हमेशा बोलते रहबो, डटते रहबो तो के सुनी तहार बात? प्यार से उहे कमवा बोलो तो सभे सुनी। अच्छा, तो आज बनवारी से अच्छा ई सुखवा लागे लाग नहीं? हाँ। हाँ, अब आपन काम कुल यही सुखवा से करवाओ। अब बनवारी चल दिहिन, समझियो? अब बनवारी अक्को काम नाई करिहें तहार, कुल काम अब सुखवे से करवाओ, ठीक है? अरे बनवारी भइया, रुको, रुको, अरे रुको तो सही। अरे जाए दियो, जाए दियो, कहाँ जइहें? घर ही तो जइहें, कौनो बात नहीं, जाए दियो उन्हें। तू चलो हमरे संगरे, ये मटर तुरवाए दियो, आज आलू मटर के सब्जी बनाइब, आयो संझा खाना खाए तब। हाँ, हाँ, चलो भौजी, हम तुरवाए दीत है, हम कहाँ जाब, हम तो तोहरे लगहिए हन, चलो हम तुरवाए दीत है।